जानू, ओकरे चक्कर में न पड़ा, पागल है जरूर में, लेकिन आपन बेटवा या। हमार बेटवा है तोहार? अरे हमरो वा, तोहरो वा, अब आया है तो तोहरो बेटवा लागे, और घिउ के लड्डू टेढ़े मेढ़े से चले, का करे के बा? नहीं तो पागल बेटवा का हमार बेटवा जिन बनवा, अपने बेटवा बनावा। हाँ, हमरे बेटवा, तोहरो बेटवा, हमरे तरे तू आया, तो तू हमार मेहरारू हऊ, तो हाँ, हमार बेटवा बा, तोहरो बेटवा बा। ओका प्रेम से कहबू, तू सब करे, तोहका करे के न पड़े कुछ, तू सब काम धाम करे। हम कहब वो पगले का? हाँ, ओका वो कहबू तो सब काम धाम करे, सब ई बहुत काम करत है, चाउर चाउर सब बिन ले, सब पका ले, सब तोहका खाली ओका बताए जाबू बस। इम नाक थूक छिकर के धर देंगे। नहीं, चाउर देंगे। सब कुछ न करे, तू आराम से ओका जब चोचकार के बोलबू तू सब करे। अच्छा, हम चलता ही, तू अपन देखा काम धाम करा, जौन हो घरे के। अपन बैठ के घरे में रहा, अपन जौन हो बनवा खा, हम आवत ही बाजार से सब्जी लेके। अब कहा तहाँ तो बेटवा मनाइन करे, अब का करब, मानब भइये, जाए दे, अब मानब, बेटवा मानब आप। आते हम गोलू चलावे। ऐसे रखा, ऐसे। भाई, भैंसियन कहाँ हैं? अरे बेटवा, कहाँ जाता है? हियाँ आवा। का भा? हियाँ आवा, बताई। कहाँ ई तुम्हार माटी ओटी छोप के जाता है? माटी खेलत रहे। देखत है, पागल है, यस माटी छोपा जात है, मार गरमत है, तो का गरमबो नाई करता है। गरमत ना। या देखत है, मोहे ओहे मार कुल लगाए यहाँ। धन ने। नहाया नहीं का तू आज? नहाया। कई माटी छोप ले कैसे? खेलत रहे हम। खेलत रहन, का जनी का खेलत रहन, मार माटी ओटी छोप ले। माटी ओटी जी लगावा करा बेटवा। ठीक है, ठीक है। ई गंदी बात आटे। अच्छा। हाँ, जा, चला जा, भैंसिया लखिया ध्यान से आए। ठीक है। और रहन, रहन ना आवे के चाहिए। ना, हम लखत रही तो मेले बैठल रही थी, सब ऐसे टालत रहा थी। हाँ, खेला जिन करा करा। नहीं तू खेले में भिराई जा। नहीं, हम ना लखा, भैंस लखा हम। सबके खेला देवा करा, मुला तू ध्यान से आपे भैंस लखा करा, आए? ठीक है। जा लखा भैया, जा। माटी रोटी जिन छोप्या। जाए, हम भैंस चलावे जाए? नहीं बेटवा, आवत ही रह जा, तहीं बरवा उरवा झाड़ दी तो जा। बलवा? हाँ। बलवा झली, मार भाई, पता नहीं कहाँ है। ले देखा शीशा, हम बाहर झारी अच्छा से बताई, पकड़ा। बंगला उंगला नीक के झाड़ लेके चाही तो वैसे चल पड़ा था तू। अब देखा शीशा में अच्छा लागत है कि नहीं? ना? हाँ मम्मी, हम तो हीरो लागत हई, बहुत अच्छा लागत हई हम। अब मस्त लागत है, दुल्हन हाँ। हीरोइन आई। हाँ, बहुत अच्छा लागत है, हम तो जानते ना रहे इतना नीक है। नहीं, जा लाई कपड़वा पहना दी ताऊ। कपड़वा? हाँ। ला, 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 मम्मी, ला। हमार मम्मी बहुत नीक हियाँ, बहुत हमका मया थी। या देखा, गंदा जी करे बेटवा नाही, बहुत जान ले में दाग परे, सफेद है ना। अच्छा। हाँ, ले। गंदा बरवो ना। खोई जुआ, हमका बदवा में झारे के रहा। अब माटी ना लगाया। नहीं, माटी ना लगाओ, माटी। बस, अब निक के पहन ले। आप सिसवा देखी? हाँ, सिसवा देखा, बरवा झाड़ ले अगर बेकार भा होय तो। हाँ, मम्मी, हम तो हीरो एकदम होइ गए। अब नीक के दुल्हन आए तो कभी न ना। दुल्हन होए? और का? हमार बियाह होए? बियाह होबे करे अब। हाय। अब हम बूढ़ा बना। अच्छा, हम जाई भैंसिया आगे आई। हाँ, जा भैया। हाँ, हाँ। खाना बना रहा मम्मी, जल्दी से आवत ही। हाँ, हाँ, जा, ठीक। जा खाना बनाए रहा। बड़ी गर्मी है। हो बाबा, जय राम। जय राम, जय राम। का हो कमलेश? ठीक है, और बतावा। सब है, हाल चाल सब एकदम मस्त है। ठीक ठाक ही है? अरे एकदम यार, बहुत एकदम जान ले हीरा की। हाँ। और का, एकदम काम धाम सब संभाल ले यहाँ। देखत तो हम ठाट बाट लगाए टारत आई अब। कायदे से देखे ना रहे तो उकार देहे रहे बे, देखे ना रहे हो। नाहीं, नाहीं, बहुत मस्त लहाया भैया। हाँ। आए जान ला लक्ष्मी पाई गया है की। सब ठीक बा। एकदम ठीक ठाक है। हाँ, एकदम चकाचक, कौनो कमी नाहीं बा। का बनाई खाना? अरे, जौन मन कहे, जौन तोहार इच्छा कहे, उहे बने डावा। काव कमी बा अपने पास? जौन मन तू खाबू, उहे हमहू खा ले। जानू, हाँ। काव अपने पास कमी बा, चाहे जौन बने डावा। और ओकरी बाद जौन तू बनौबू, खाबू, उहे हमहू खा लेब, चाहे जौन बनवा। चलो ठीक है, जाती बनावे। हाँ। जाई? और का, अरे लखत क्या है, जाबू की का हमू लखत क्या? तू सारे का, का हमू रेसेस करता है? माछी हम सब भागत यहाँ यार। हमसे बतलाता है कि तू जा। माछी लागत रही है। का हो गइल बा? हाँ? हाँ, भगवान। भगवान। नाही बाटे, नाही। कहाँ गा? अरे, कतौ गा हाँ बहिरे। अच्छा, और सब ठीक है ना? अरे, ठीक है, का हियाँ अगवा चलावत है चढ़ा। अच्छा, बतावा, पैसा वैसा है? ना हो तो हमसे मांग लेवा। अरे, तोसे हम कथा पैसा मांग लेबै? अच्छा, एक बात कहना रहे तोसे। कहा? नाराज ना हुआ तो। कहता नहीं। इतना नीक लागत यह कि मन कहत है ले कतौ भाग जाए। अरे भैया, ये गाँव में कैसे कैसे मनई हाँ भैया, सब पागल है यहाँ का आई? का आई बोलत हा तू? हाँ, जौन मना में रहन कह दिही। देखा, हम बहुत नीकी वही, बहुत खराबो वही, एका जान लेहा। नीक बरे नीक है, खराब बरे खराब है। दिमाग एकदम शुद्ध करके हमसे बात किहा। हमार मना कहत है, लेकिन भाग के निकल। चला जा सीधे, आज आवे दे तो हम बताई थे। चला जा, हमरे दुआरे देखा जिन परे आज से। रहा, रहा तू, हमहिन ले आए और हमहिन का दुरियावत यहाँ आए। अब तोहका हम कंगाल बनाई देब, कंगाल बनाई देब। जौन झगड़ा लगाई देब कि तुहू का जनबू। रहा, हम जात ही। देखा था अंदर हमरे इतना मच्छर लागत हा, और हमार तेलवा पता ना का होइ गया, ये देखातो नहीं बा। अरे या खटी धरा बा, लगाई ली जल्दी से, नहीं मच्छर खाई डही है हमका। का करत गया? का करत ही, देखात नहीं बा, तेल लगावत ही, मच्छर खाई लेत हा अंदर, लाइट नहीं बा। हाँ, ई तो सही है। कहत ही? हाँ। गा रहे रामलाल खिए। हाँ, तो का भा? बहुत रद्दी है। आए, रद्दी है। अबे तक तो झूठ बोल बोल ओकरे माई खूब जौन अटे चूतिया बनाए के लइके आया, कराए देहा बियाह। अब बताओ तो उ रद्दी बा। हम गा रहे ओकरे खिए। हाँ। और लाइन मारत रहे। हमका देख, उ हमका देखे, हम ओका देखत रहे। हाँ, सही बात बतावत है। ई तोहार कमी है, तोको हम अच्छे से जानी थी। तू ओका बतावत है खराब ये है। का करे ओकरे खिया गा रहा है? रामलाल से मिले गा रहे। का जानी ओसी मिले गा रहा है, केसी मिले गा रहा है? बियाह जो करा देत मतलब खतम अगुआ के। अब गा रहे रामलाल से मिले। हाँ। कहत ही? हाँ। कौनो माई पुतोह बहुत बैठल बा तीनों मिलिया मा। और कुछ लगा दे तू कौनो झगड़ा, कौनो झगड़ा लगा दे तू, सब में फूटन होइ जात। हाँ, तो तोका दुरिया दे, तब हम चली जो ना झगड़ा लगा दी। अबे तक तो बहुत मिठार रही ही। ना, अब ना जाबे। अब ना जाबे। अब ना जाब, लेकिन कुछ लगाए दिया। चला ठीक है, लगा देब, लेकिन अब वहू देखाया जी ना। अब ना जाबे। हाँ, नहीं, जैसे ऊ खेदे बा ना, उही तरह खेदब तो ठेकान ना लागे, बताओ। अब ना जाब, अब कबो ना जाब, लेकिन लगाए दिया। और नीके करे, या तू कुछ गलत करे होबे ना, तबे तोका खेदिस, हम तोका अच्छे से जानी थी। के तरह तू बाट्या, ले बैठा, हम जात ही। जा, लगा जरूर दिहू। हाँ। हाँ। यहाँ कुछ तो लगा। ओके। अरे दीदी, यहाँ का दरवाजवा खोले, यहाँ का जानी कहाँ गई दीदी? अरे आउ तू बहिनी। कहाँ से आवत है? अरे तोहरे बगलिया से आवत ही, तोहार पड़ोसी नहीं। बतावा ले, तू पड़ोसनी को ना पहचानत यह। चल ना पहचानत हो, नहीं नोदर यहू नहीं बरे ना जनतू। अरे जब देखे ना तो कहाँ से चिन्हब? हाँ सही कहत या बहिनी, ई बरे हम मिले चली आए। हम कहे तू तो अउबू ना, तू जनबे नहीं कर, तू जाई हम ही मिल आई। हम के जनबे ना करी भाई, कैसे आओ मिले ना। चला ठीक है, भले है। हाँ भले ही, तू भले है। हाँ एकदम भले ही, तू तोहरे लगे आए है। और ठीक है तोहार बेटौना जौन पाए। हाँ। हाँ ठीक है बेटौना, जौन कही तू उहे करत है, नीक है बेटौना। चला का जानी, और तो जानती रहा बहुत रद्दी बा उ तोहार बेटवा। चुप रहे बहिनी, ई का कहत है? पूरा गाँव में पूछ लेबू ना तो ओका सब पगले कहत ही, कहत ही केतना रद्दी है, ओसी केहू जान ले बात ना करती। ई तो तू का जानी कहाँ से नीक कह दू, और बाकी केहू नीक ना कहत ओका। नीक मनई पागल कहबे करथिन मनई, एका ना जानतू बहिनी। हमका लागत है ना कि तू जौन अटे पाई गऊ बुढ़वा मन से जो अब पगलेट बेटवा, हमका लागत कुछ ज्यादा गुमाने कूदत यह। ई का कहत यह बहिनी, तोहरे केतना है? हमरे भले कुछ ना है बहिनी, लेकिन जौन अटे नीक है, कम से कम ये तरह त ना यहाँ अगल पागल बुढ़वा, बुढ़वा ना यहाँ, हमरे एकदम ठीक है। इतना हमरे धन दौलत है ना, तोहे सब चार जने खरीद लेंगे। अच्छा, ये धने पे आऊ का तू? धने पे तो सब लोभत हिन। अरे मोरी माई, हम तो ना जानत रहे तू धने के लोभी बाटू। हमरे सबके धने के लोभी ना अहाँ, जोड़ी देख के करत ही। और तोहरे देखत हा बुढ़ाई गया है, वो बियाह कर दी तोहरे माई दादा। और कहत वही अबे तबे खराबो लागत है। अच्छा, तू हमका भरमावे आए बाटी ना? भरमावत ना यही, हम तो आपे समझ के तोका बताए देत ही। जानती है, हाँ? जौन ई धनक ऊपर तू कूदत यहाँ, उ धना जौना सब वही पगलवक नमोत बा, जानत हू? ई का कहत यह बहिनी? सही कहत ही, इहे से तो हम कहत ही तोका कुछ ना पता। नाही, बात गलत आता, ई सही ना आता। आज जब अइहे ना, तो पूछ लूहू, केकरे नाव बा? सब ओनही तोहरे पगलवा बेटौनई के नाव है, जब तोहरे होए तो का करबू? चला, हम पूछ लेब, तब हमरे विश्वास परे, हमका लागत तू हमका भरमावत हिया। भरमावत ना ही बहिन, हम सच में बतावत ही कि तोका आपे समझ के जौना हम आए हैं कि जाई बताए दी बेचारो, नहीं तो ऐसे पड़ी रही है जौन अटे सोचत न जैते। चला, पूछ ठीक है, अब हम पूछब भाई, तब हमरे विश्वास चला, ठीक है बहिनी, जात ही हम, ई तो आपे समझ के हम बताए देहे। ठीक। अब जैसे तोहार मन कहे। ई मेहररुआ पता नहीं सही कहत यह है कि गलत कहत यह है। हमका तो लागत हमार जिंदगिया बद से बदतर होइ गया। ई बुढ़ौना तो बड़ा शातिर निकरा, अगर ये हमरे साथे होइ जाए तो हम का करी भगवान। और अगुआ दहिजरक नाती हमका लागत हमका फंसाए देहे बाटे। मिल जात ना तो ओकरे दोनों में हम निमोना चुराई दे। बुढ़ौना दहिजरक नाती लागत है हमार मूड़ काट लिहिस। अरे हमरे लड़के बच्चा होइहैं तो ओए कहाँ जइहैं? अई कहत रहा तोका हम रानी बनाए के रखब। अब तो लागत है हमका नौकरानी बनाए के रखे, रानी नहीं। अब ई है जगह आज बुढ़वा ते का हम बताई थे, अब हमरे रहाइस ना एको मिनट, बड़ी गुस्सा लागत है, अब ये जान लिया। आज आवे तो आज कुछ करब ना, एका हम बैठ के लगता ही रहब। जिउ बिलाई गवा, कौनो काम ना करब, जाए। अरे सुनत क्या? ए मलकिन, का भा आखिर आज मुँह फुलाए बैठी है, बतउबू कुछ? का बताई? का भा? जौन जमीन जायदाद है, ओकरे बेटौना के नाम अपने कइ देहे बाटे। अरे बेटौना के नाम ना कहाँ कहे यही? के तोहका भड़काए है? काहे भड़कत के है? सब तोहरे तो बा, बेटौनो अपन है तो बा। का सही कहे बाटे? अरे हम सब ना कहे यही, ओकर महतरिया मरी, सरकारी आदमी आए रहे, ओकरे नाव कुछ होई। ई का कहत बाटे आप? तो के सुना, सब तो कहे कि हम मेहरारू बने के रखम, तोहका नौकरानी ना बने के रखम। हाँ, रानी, रानी बने के रखम। हाँ, रानी बने के रखम। हाँ, रानी बने के रखम। हाँ, हाँ। ऐसे रानी बने के रखम। चुप रह, चुप रह, पीट के बाहर। अरे माई। तोहका हम मारब, काट के चढ़ा दे, जनता नहीं, हम रहब ना एको घंटा लाइन में रहता। समझे? हाँ, हाँ। अरे सुनबू, कहाँ गऊ? ए माही हो, बहुत मारे बा, चुतरे चुतरा पीट के भाग गए। अरे राम हो, अरे, बहुत मारे हैं। अरे माई। अरे माई हो। अरे का बा बाबू, अरे का बा? अरे सारे नहीं। का बा? कहाँ रहे सारे? का बा? का कहत है बाबू? अरे सारे बहुत मारे बा। के मारे बाबू, के मारे? के मारेस, के मारेस? वह तो है हम महतरिया मारेस सारे। मम्मी माँ बहुत नीक यहाँ। बस सारे के नीक बताओ का मारी थी यहाँ। मारे का है? ना, ना। का भा भाईवा? तू के है? कमलेश, तू चला जाए हमारे घर। तू चला जाए। भाई, तू ही सारे सब क्या? अरे, मार, तू सर, फिर, फिर सारे नहीं। अरे राम हो। अरे नहीं। अरे राम हो। अरे भाई, राम को गोहरावे, सब तोहरे जाति भा सारे। का भा? सारे काहे नहीं कौन मेहरारू बियाह करा दे सारे? मार गान लाल कई सब ले जाए। तो सारे हमारा घर लुटावे पर लाग रहा है। तू तो बहुत मेहरारू रहा है, बहुत मेहरारू कहा। अरे हम तोसे कहे, तो चाहे कहे, बस, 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 बस। हमका देखा था, जो कराई तेरे में हमारा चुकल लाल हो। भले केले, बुढ़ाई का, बुढ़ाई का जब बियाह केहे से, उही की है पेलाई भैया, उहै पेला का। अब बुढ़ाई दाम भले पेला गया। हाँ। जात है कि? अब जात है ये है, लेकिन जे भी बुढ़ाई दाम मेहरारू ले आए, सब इहे गत होए। हाँ सारे, सब ले आए, हाँ सबके, हाँ, वो पानी कैसे वैसे लेके तू कहीं दे सारे न लाए, बस। अब बुढ़वा के कबो ना अगुवाई करब। जात ही भाई। हट सारे नहीं के, दोबारा दिखाई दिन पर सारे। अरे माई। अरे राम। कट। ये नमस्कार, मेरा चैनल एमएस म्यूजिक प्रतापगढ़ है। आप सबके खातिर हम एक से एक बढ़ के वीडियो लेके आवत ही। हमारी टीम है, ये वीडियो देखिए, बहुत मज़ा आए। और वीडियो अच्छा लगा तो बताओ का करेंगे? लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, अपने दोस्तों में, यारों में कुल जो है प्रचार करिए। भैया, अरे बहुत मेहनत करके बनावत है, गोड़े से जान ला, मूड़े के पसीना गोड़े के निकलत है, ये जान ला, और का बताइए। और महतारी बहनी हरे, तुहू सबे सुन ले, तुहू सबे देखू, और अगर नीक लागे वीडियो, लाइक शेयर करू, और ना लागे तुरंत कमेंट करू। कमेंट करने का कोनो वो ना है। हम अजमत, हमारे बगल में मिथुन, ये कमलेश भाई, आप बहनी का नाम बताओ। सोनम पटेल, शांति पटेल। सबका नाम है। अगर वीडियो में कौनो दिक्कत लागत है, कौनो कमी है, आप कमेंट करके तुरंत बताओ, हम वीडियो में अपने सुधार करब। वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। जितनी अच्छी है। आशीर्वाद खातिर हम कांक्षी है।